डंडवा ला, तोरा मार के पीट के मार। डंडवा दे दे। दे डंडवा। मार। आ जा तो मार, आ जा। मार दे। मार बंद कर। मार ले। बंद कर ले। हाँ, चली कौनो गौवा में। हाँ। वट वट बानी। आइए दो। अरे प्रधान जी, नमस्कार, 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 नमस्कार। और ठीक है हाल चाल? फिर से जितावा जाए, वोट वोट दिया जाए। हाँ, बिल्कुल देबे, काहे ना। तब? हाँ, तब ठीक है, पान बताओ। अब पान ना है। हाँ। जैसे कि अबकी वोटवा दियो, हाँ। फिर से जितावे के देखो, हाँ। आवास वास, नाली वाली कुल बनवा है ना, हाँ। पूरा सब काम कर देन, कौनो काम में कमी ना है। नहीं, बिल्कुल दिया जी आपको वोटवा। हाँ, मगर वोटवा मिले के चाही। हाँ, बिल्कुल। हाँ, बिल्कुल दे दे। यार, माँ जी, वो पूरे देश के पैसा खाए डारत है और पूरे नाली आली बनवाते ना है सार। हाँ, पूरा खाए डारत है। इतना हरामी है वो। प्रधान हुए, ओका नहीं दिए जिब की वोट। हाँ। यार, प्रधानवा फिर आई है, लागत अब बतौही पड़ी। कहा तो 5 साल रही, लोग अब बताई थे। साइकिलिया बहुत खराब है सर। अब्बा, साइकिल पर हम छोड़े, ई प्रधानवा सर फिर आई गए, तो कहते हैं, ये उहे प्रधानवा यार, जो सार कुल लूटत रहा कुल का। हाँ, जौन एकर कमाओ कराए पैसो नहीं दीस रहा, बहुत हरामी। अगर वो अबकी जीत गए भाई, तो मार डाली सार। ये हमार अब्बा कहत हन 5 साल रही। हाँ, तो कौनो दिमाग जीते दिए, अबकी हम तो कहते खड़ियाई दी। लेकिन बहुत धाकड़ है, कहूँ सार मरवाए वरवाए ढारिस तब। सार बहुत पटना है, धाकड़ है। मरवाए ढारिस तब? कुछ सोचो कि तो लड़ाई जीत है ना, तो है। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ये लड़ाई काम दो। बढ़िया करो, लड़ाई दो। वो प्रधानवा सार बहुत हरामी है ना। सार जीत जाए तो रुक जीत जाए। जाए तो के गौवा भरे जिए नहीं दी, हम जानी थी। ठीक है, तो भैया, तुम्हें हम प्रधानी तो लड़ाई गौवा वाले से टिकटवा तो मांग लिया जाए। टिकटवा निकलवाए देत है। हाँ, अब चलो गाँव वाले से चलो वोट मांगे हमरे। चलो भैया, चलो। ए, तू आराम से, एकदम प्यार से, एकदम प्यार दुलार से वोट मांगो। हाँ, हाँ, जौन गुस्सा मांगे तो रोज ना, आज गुस्सा नहीं करे। अब तू हरदम डांटा ना। पहले ये जनी जात भैया हमरे प्रधानी लड़ी है, वोटवा दे दियो, दांत के द्वारा कौन बात है यार, प्रधान के। हाँ, ठीक है। वो ऐसे जौन एक ठो प्रधानवा साहब बड़े हरामी रहा, हाँ। तो प्रधान ये नहीं हम लड़ाए हैं। तो भैया वोटवा दे दिया जाए। हाँ, ठीक है। तोहरे घर वाले रोडवा बनवा दिया जाए। अरे, साहब चलो देखा जाए। चलो भैया। लगमुला साइकिलिया से आवत है। भैया दिन दिन ये पता ही होता है। भाई, प्रधानी अभी लड़ाए हैं, हाँ, हाँ। तो कैसे लड़ाई है? बेईमान ना जनता हाँ, वो का तो जानत हो ना। अरे, रोडवो ने बनवाओ, जो नदिया पास कराओ, सिर्फ पैसा भेज दो। हाँ, तो ये करना हो। प्रधानी बनवा दे दी। वही खातिर अब हम खड़ा भए हैं ना। हाँ, बिल्कुल। पूरा गाँव के रोडा वोडा बना हमरे बर से बेफिक्र रहो, घरा भर के वोटवा दवाई। मैंने अपने घर वाले से बता दो वोटवा। हाँ, ये नहीं दवाई, हाँ, बिल्कुल। इनके सब्बू प्रधान, सब्बू प्रधान के दवाई दियो। हाँ, हाँ, बिल्कुल, हाँ। तो बताई दियो। और ये भैया एक जने यहाँ से अपने घर वाले से बता दियो तो वोटवा दे दियो। तो वोटवा दीबो? दे दो ना। दे दियो वोटवा। और सुनो, कह दियो कि फुल बहुमत से बनावे, और सब्बू प्रधान के दी है, सब्बू प्रधान। अब वो जौन पहिलका पुरनका प्रधानवा रहा है, हाँ, उधाटू हो, ओका दिहे वो ना। हाँ। वोट देबो? हाँ, वोट। सुने हम सबुआ सार प्रधानी लड़ता हमरे खिलाफ। सारे चला जाए जहाँ हुए ढूंढ ढार खिलाफ, सारे के बरामद उ जेल में, डुमरियागंज थाना में उ मार मराई सरऊ के हमरे खिलाफ लड़ते हैं। जा जल्दी जा, जा। तो जैसे हम लड़ाए हैं, जीत गए, तो मतलब गाँव काम वाम कराइबो? गाँव को तनिक भर ना चिंता है, गाँव को हम एकदम आसमान पे पहुँचा दी। लेकिन स्मार्ट गाँव बनावे का है। अरे कहीं तक तो टेंशन ना लियो। तो भैया हमरो कुछ मदद होता है, एक तो हमरे छपरा घर है, देखबे की है हम। आप चिंता ना करा जाए, हम एकदम फर्स्ट क्लास आप हैं। प्रधान? हाँ। प्रधान का करे हम बोला यार, कहूँ मारे वारे के तो नहीं बोला यार। तो प्रधनिया जो उनके खिलाफ आज तक वही खड़ा भए के उनके खिलाफ खड़ा भए रहा। वही मर्द हमें खड़ियाई दियो यार, हम तो हमारे दुश्मन हुए, तो हम कहें तो तू हमें एकदम हमारे दुश्मन है। ओकरे बाद गाँव में तू ही हो। तू मर्द चला जाओ यार, हम आई थे यार, चलो आवत हूँ भाई। ओकरे बाद गाँव में तू ही धाकड़ हो, प्रधान के बाद तो तू ही, तू लड़ सकत हो ना। हाँ, हेलो, सेक्रेटरी साहब, नमस्कार। हाँ, बाद में, बाद में। नमस्ते। बोलवावा, बोलवावा। बोलवा का है? सबुआ हमरे खिलाफ प्रधानी लड़ा। हाँ, तो साहेब ये लड़ा थे प्रधान जी, हम तो नहीं लड़ी थे ना। ना प्रधान जी। ये हमरे खिलाफ प्रधानी लड़बे? बताओ। ये नहीं, हमें कहीं ना प्रधान। तू है वो कहा वो तू, प्रधान जी, हम का करे कहा जाई दूसरे को, हमार कौन फायदा? नहीं प्रधान जी, ये कहे नहीं भाई कि प्रधान हमार दुश्मन है। अल्लाह हमने नहीं। नहीं प्रधान जी, हम नहीं कहा। देखो, सबुआ ही मारे। दुश्मन बनावत हैं। हाँ? आओ। हाँ, आते लागत है। माँ, हाँ, का होता? तू हमें दुश्मन काहे बनावत हो? बताओ। प्रधान जी। छपरा लगा पक्का बनवा दिए। हाँ, बनवाए हम, लेकिन हम देख लो। ये अरे तू चुप रहा, मर्दे, उनसे हम बात करते हैं। बताओ। प्रधान जी। सब्बू प्रधान हम लड़बा। ते हमरे ऊपर आए है? हाँ? कैमरामैन इधर फोकस करो। 1 मिनट में सारा उतार हड्डियाँ तुड़वाए दिए। ये हमार अब की हम ही जितबा ते हड्डी वड्डी, अब की तो हम तोका ई गाँव में रहा नहीं देब अगर जीत ये वोट दी रे भसलावा। ना बंद कर, बंद कर। तोका के वोट दी? देखा तो भाई लोग, तू इनके वो हो। पहले पूछा के हुए मम्मी के वोट दी। यहाँ बाबू, के कहन नहीं दिए, के नहीं आप? जल। अब यहाँ भाई, यहाँ भाई। तू नहीं दिबो कि हम दिबो? उसको दो। देख लियो प्रधान। देखो, अब तो हाथ ऐसे हो गयो। बताओ, पूरा मंजिला बनवा दिए ना। का बनाई थी तहारो? का बनाई थी? सामान खत्म। अब के हम बनाई। टेंशन नहीं, वोटवा हम प्रधान जी तो इतना नीच होइगा, का कुछ नहीं बनवायो। सब कुछ भैया, इनके देखो पक्का बनवा। हाँ, और तू कुछ नहीं बनाई, कुछ नहीं बनाई थी। और तू दुश्मन बनाओ, बताओ। कैमरा मैन इधर पकड़। नहीं करी। हाँ। हाँ? माल ये का खत्म करो। मारे ना। ये बारी, ये बारी। में पुलिस। बोले, मोबाइल अच्छा। एकरा वीडियो मोबाइल। मोबाइल। डंडवा ला तोरा मार के पीट के मार। डंडवा दे दे। दे डंडवा। मार। आ जा को मार, आ जा। मार जा। मार बंद कर। मार ले। बंद कर।